अच्छा, काटा चाहे जैसे काटा, हे, सही तै छाता कर, घाम लागता। कहो हे प्रधान। हाँ। अपने खेते में यार मनई लगाए बाटा है, इनका रहे काटे तू गेहूं। अरे, तो हमार रानी है ना भाई, देखा, हमरे लिए जौन हमार रानी है ना, ये सब कुछ है। अगर ए रिसियाई जाई, तो जान ला हमार देवता रिसियाई गए। रुका, कोलई के लगे फोन लगाई, देखी कहाँ बाटे ना। घंटी जात बा। अरे, केकर फोन आवत है? तो प्रधान जी हैं। हेलो, हाँ प्रधान जी, बोला। का हो कोलई, कहाँ बाटा? प्रधान जी, घरे बाटी, बतावा। का करत हा? कौनो काम वाम करत हा का? नाही प्रधान जी, कौनो काम नाही करत बाटी, खाली ओलरा बाटी, एकदम मौज करत ही है। चला ठीक है, जानता घरे चला आवा, थोड़ा काम बा। चला गाय सेटिंग से मिले। हाँ, जल्दी आवा। ठीक बा प्रधान जी, हम बस निकलत ही घरे से, आवत ही, तुरंत आए। बेदर्दी दगा दे के चले गए, दे के चले गए, दे के चले गए, बेदर्दी चुम्मा लेके चले गए। सो रही थी मैं तो बंद करके किवाड़ा, बेदर्दी आए चुम्मा लेके चले गए, बेदर्दी दगा दे के चले गए। का हो प्रधान, केस बड़ा गाना गावत है? आज जानते हम बहुत खुश हई। प्रधान नाहीं हइन का? तबे तो खुश बाटी, हमरे मालकिन जौन हइन ना, गइन नइहरे। तबे तो गनवा गावत बाटा है एकदम लेहलंग के। तो ओ रहत हिन ना, हम टेंशन में रहत, कौनो न कौनो जानता हमका काम उसकाए रहत हिन। सही है, प्रधान की डरावो करत हा तू। हाँ, और जानता चलते सेटिंग से मिले। हाँ। हाँ। चला ठीक बाटे ही, चला मिले। अरे तैसे चलबा? हाँ। जा ले छाता होता। अच्छा ठीक बा। तुरंत लेके आवा। जा लेके आवा, आज खुश है जानता है। हाँ। चला तोका 2-4 रुपये कुछ खियाई देब। देखा। हाँ। हमें खियाए बर्फ, नहीं तो हम प्रधान के बताए देबे, सेटिंग मिले जाता है। हाँ। बर्फ खाबा? हाँ, और का? चला ठीक है, बर्फ खाबा? हम दुई बर्फ खाब बस। ठीक है, 1-1 रुपये वाली ने दुई बर्फ खिया देब, और बिल्कुल बात न लीक ना हो पाओ, कहूँ बताया ना। चला ठीक बाटे। हाँ। और प्रधान जी, छाता तो ढंग के ले ले, टूटा फूटा छाता ले हा। अरे तो वही ले चलावा, अब बारिश तो होता है, ये गर्मी के लिए है। अच्छा। हाँ, चला। चला ठीक बा, चला। हम लोग चले यार, चले यार। अब भाई तोहई बोला है, तोहई पता है ना, हमें का पता अब कहाँ यार बाटे। बाटिन। चला ठीक बा, चला। आवा। आओ। रानी बाटू ना आई? लागत बाटिन ना आई। जानता है? यहाँ केका बोलावत हा? अरे ससुर, हमरे सेटिंग घर ही है यहाँ। जा प्रधान, तू इतना गाँड़ चाली करत हा, गाँव में सेटिंग बनाए बाटा है। अरे ससुर, का सेटिंग के तुम देख के बना जात है? गाँव में चाहे जहाँ जहाँ सेट हो, तुम सेट कर लेत है, रास्ता चले तो का सेट कर लेत है। ओकर मनसेधू शहर के बाटे, आवत तो हम कुचवाए दे भाई। ऐसे जिन करा यार, कुचवा फुचवा जिन, तोके बल्कि बर्फ बढ़ा के खिया देब। तो गाँव में यार ऐस काम ना करे, तू प्रधान हा, तू लाज लिहाज करा कौनो। यार फालतू जिन बोला, एक बर्फ और खा ली है ना। चला ठीक बाटे है। रानी बाटू ना आई? रुका, लागत बाटिन ना, रुका फोन लगावत ही, देखी कहाँ बाटिन। तो गजब निकला प्रधान। अरे यार बोला जी, हल्ला जिन मचाओ कहत ही। लगा, लगा, फोन लगा बा। हेलो। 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 हाँ। का रानी, कहाँ बाटू? अरे करे जाऊ, हम आई है गेहूं काटे ही नदिया तिरवा। अरे बस तू टेंशन जिन, हम आवत है, ठीक बा? हाँ, जल्दी से आओ, बहुत जोर घाम लागत है। अरे रानी, तू टेंशन जिन, हम छाता उता गमछा उमछा कुल ले आई, आवत है ना, अब तोरे घाम ना लागे। हाँ, ठीक है, जल्दी से आवा। बस, बस, तुरंत हम आए। चला, आवा। हाँ, रहिया निशान छीन रहे तू एकदम। अरे यार, उतर। आओ, आओ, जल्दी से चल, जानते हैं नारे तीरे बाबू। प्रधान, प्रधान, सुना। हाँ। सुना, देखा, बर्फ वाला आवाज आवत बाटे, हमें पहले बर्फ खिया, तब चलब। अरे ससुर, जंगलवा में कहाँ बर्फ वाला आवाज आवत बा? सुनात है, पों पों करत बाटे है। अरे ससुर, टेंशन जिन, पहले सेटिंग से मिले, ठीक बा? मिले के बाद, ओकरे बाद आउब तोका ना, ले चलब आइसक्रीम के फैक्ट्री में धई देब, और जितना मन कहे तोर ना मुँह ना दरर दरर में आइसक्रीम ये खाए, एकदम लभेर ले, जितना खाए पे उतना खाए, और चाहे तोर मन कहे बेचे, ठीक बा? देखा प्रधान, हमें खिया ना जानता, हम ओकरे मनसेधू से बता देबे, तोहरे मेहरा से बता देबे प्रधान से। अरे भैया यार, तोरे गोड़े गिरी यार, गोड़े गिरी। नाही, गोड़े जिन गिरा। तो यार, केस पोल खोलता भाई, तो काम करते आइसक्रीम फैक्ट्री बा ना हुआँ अपने बाजारे में। हाँ। वहीं लेके चला धई देब, जितना मन करे उतना खाया। चला ठीक है। हाँ, और यार पोल सोल ना खोला यार भाई, अपन आदमी है यार तू। चला। यार कोलई यार, ऐसे कैसे करता है? चला प्रधान, अच्छा है, ना करब। चला खिया दिए बस हमें। हाँ, आवा यार। नदी गाड़ू कहे हमहू के परदेस लियाए चला, लेकिन मारा बिदु अपने चला गन, हमका ना लियाई गन, हमका ही छोड़ देहेन, ही गेहूं काटी, सरसों काटी, हाथ गोड़ एकदम करिए होइ जात बाटे। कहे परदेस जाब त हमहू रचे घूमी टहरी, छोला समोसा जलेबी खाइत, नाई त मारा बदे अकेले ही हमें छोड़ के चला गएन हो। इतना तेज घाम लागत है कि बर्दाश्त नाई होत बाटे। का रानी, आ गए हम। आ गया, का करी, लेके चाटी? अरे, तो ऐसे कैसे बोलत हो? तोरे बिना हमार दिल नाहीं लागत, जानत हो? हाँ, दिल नाहीं लागत है। इतना घामे में हम जौन है गेहूं काटत है, अपना छाता क तरे बाटा है। अरे, लागे ना देब गोरी तोहे घमवा बलम, दुपहरिया में छाता ओढ़ाई देबई हो। हाँ, ओढ़ाई दे दिहा, लेकिन बहुत जोर पियास लाग बा, पानी उनी लाई है, हाँ? अरे, टेंशन जिन ला, पेड़े तरे ना पानी सानी सब रखे बाटी, और तोहार गेहूं से लावा कुल काट दे, लावा दा। हाँ, ला, ला, जल्दी, जल्दी काटा। हमरे रात में टेंशन ना ला, हे छाता ओढ़ावा रानी हमरे, जा। रानी हमरे छाता ओढ़ावा। अरे, तोहरी ना इतना है ना, केहू मानत ओनत नाहीं हम भाई। और आगे खड़ा, रानी हमरे घाम ना लगे रच्चऊ। कहो भौजी। का? तू कहाँ जात है, एनसी सेट होइ जाऊ गाँव में आइके? तोहार का छाती फाटत है? तोहार जवन काम बा, तू उतना ही काम करा, ढेर जवन है ने सवाल जवाब ना करा हमसे। हम बताए देबे भाई, इस जवन कहन बम्बई। प्रधान है, तोहे टंगवाई देबो ही जेलिए में। ससुर ज्यादा बोलबा काहे, तो एक बार फोड़ देबा अब ना। चला ठीक है। बोल जिन, रानी जाता हूँ। हमरे रहबे तो टेंशन जिन ला, तोहार सारा गेहूं जानता हूँ, एक ओर से हम पूरा काट के ना एकदम गिराए देब। हाँ, हाँ, फट से काटा, बहुत जोर घाम लागत, बर्दाश्त रच्चो नाहीं होत बाटे। तू टेंशन जिन ला, हम तोहार गेहूं जौन बा ना, कुल हम काट देब। हाँ। निराशा जिन, हमरे रहत बा ना, तू टेंशन जिन ला। बिल्कुल ना लेबै। बिल्कुल गेहूं ऐसन काटब ना, ऐसन गेहूं कबहूँ तू देखे ना होबू काटत, ऐसन देखे हो काटत उल्टा। अरे सही से काटा, कुल पिछुआ वाला तोड़ देबे तू। तो हम ऐसे काटबे कैसे, उल्टा काटी हम। अच्छा काटा चाहे जैसे काटा, हे सही तई छाता का घाम लागता। कहो हे प्रधान। हाँ। अपने खेते में यार मनई लगाए बाटा है, इनका रहे काटे तू गेहूं। अरे तो हमार रानी है ना भाई, देखा हमरे लिए जो हमार रानी है ना, ये सब कुछ है। अगर ए रिसियाई जाई तो चल हमार देवता रिसियाई गए। अच्छा भौजी, तू भी बतावा। हाँ? प्रधान के अंदर काव देखू, उनसे साफ हमहिन बाटी सुंदर गोरही है। देखत हा, प्रधान अहन पूरा गाँव भरे के, पूरा सब जानत है, लेकिन ये हमरे ताई बदे हमार गेहूं काटत है, ताई काट पउबे? गेहूं कहा था हम पूरा साफ कर दिए घंटा में भाई। अरे सर, वहाँ पट्ट से मारो, मार सेटिंग गड़बड़ावत हा तू। चला ठीक है। रानी, तू अब एक काम कराओ, चला तोका पानी पिए पहले। हाँ, हाँ, चला। गेहूं से छोड़ा। चला। पहले आवा तोका ना, हुआं लाई पानी सानी पियाई बढ़िया से, ओकरे बाद फिर आगे बात होए। चला ठीक है। आवा रानी, आवा। आवा रानी, आवा। आवा बैठे, आवा बैठे। बस बैठे। हे, तो छाता पकड़। लावा। और पानी ला दे। पानी दे। ला पानी। जानता हो रानी? हाँ। एका जौन पानी बा ना, एकदम ठंडा अपने फ्रिज में से लाई के ही, ठीक बा? अच्छा ठीक है, पियावा जल्दी से, बहुत जोर पियास लाग बाटे। हाँ रानी, तोका जानता हूँ, हम पानी पियावत है, जानला ना, एकदम हमार दिल खुश, एकदम प्रसन्न है, जानता हूँ, ऊपर मुड़ी करे। लावा हम पी लेबै। नहीं रे, पिए, पिए, हमरे हाथे पीबू ना, ठीक रहे। पी लिहू? बहुत ठंडा बा ना? बहुत ठंडा बाटे। हाँ। खाली पानी लेके आया, कुछ लइ नाहीं आया, खाए पिए बदे कुछ लेहे चली। बताओ, का लेके आई? का लेके आया? छोला समोसा लेहे आयो तो छेना ओना। हे, लेता हूँ पानी पी ले। भले प्रधान साहब पटा, हमसे पटे होते तो खातिर छेना लाई होइत हम। तू बच्चा ज्यादा जिन बोला तू यार, यार कोलाई ऐस कैसे करता है यार? प्रधान कंजूस हा तू। यार कोलाई यार, तू यार पहले हरा, तू यार आवा, तू यार आवा। यार बैठे। हाँ, बतावा। बैठे यार। तोका यार एक बर्फ और खिया देब यार, तू यार हमरे ओर से यार, हमारा आदमी है। तू क्या यार, किस हमारा काम गड़बड़ावत है? सेटिंग्स मिले खातिर ना छेना ओना ले जाए जा, तोका कुछ पता ही नहीं बाटे है। अरे तो चुप रहा यार बच्चा यार, तू यार कैसे यार गड़बड़ावत है काम हमारे? चला ठीक बतिया। रानी जानते टेंशन जिन ला, तोका ना सुजानगंज के बड़का बम्बो ना आवत। हाँ। आइटम बम्बो। हाँ। ओका चार पाँच लेके आओ, मुँह में ऐसे ना चपर चपर चपकोरू। ठीक बा, खाए लू ना, मुँह में तोरे अमावे नहीं करे। खाली तू कहत है ऐसे, एको दिन कुछ लेके आवतो नाहीं। तो का लेबू बतावा? हाँ, उहे आइटम बम लेते आए सुजानगंज वाला। और कुछ पड़ाका उड़ाका? पड़ाका उड़ाका का करबई? तू ही तो कहते बम लेबई। अरे, वो आइटम बम होत खाए वाला, दहिजर के नाती प्रधान होइए तो कबे यही नहीं पता बाटे। पानी पी ले है? हाँ, पानी पी ले है। और कुछ बातचीत करबे? हम बहुत बती करवाई दे उनसे। भाई ससुर जूता कहीं मारा, पहले बात सुन, अगर रच्चौ केहू भनक लाग, ना हमरे मेहरारू के पता चले के चाही, ना कहू से एकरे पति के, ठीक बा? अगर रच्चौ यार बार भनक लाग बच्चा ना, तो ओका तुरंत ले चला वहीं हमार जौन नान जेल, वहीं सड़वा दे, वो पुलिस के पैसे दे के ना, तोहरे गाड़िया पे ले डंडा, ले डंडा, सुबह शाम पिटवा के ना, तोहरे गाड़िया लाल करवा दे बच्चा। तो हमें बर्फी खियावत ना बताओ केहू के। हाँ, तो ओका बर्फ खियाउब, ठीक बा? हाँ। तो ओका का वादा के है? बाजार में ले चलब, बर्फे के जौन बा फैक्ट्री नहीं होत, हाँ। ओमन रख देब, तोर जितना मन करे उतना खाए। चला ठीक है। हाँ, अब ससुर इहो ध्यान दिए, ज्यादा जिन खा लिए, नहीं दांत किरा जाए, ठीक बा? पेट में किरौना पड़ जाई। चला ठीक बाटे है। हाँ, रानी तू बताओ, तुम बर्फ खाबू? खाई तब इतना तेज गर्मी लागत है, लई आई होता तो ही लगे खाए ले होती। अरे तो तू घामे में का गेहूं काटत हऊ, करिया हो जाबू, तोका ख्याल नाई ने? ख्याल तो बाटे करिया हो जाबे, लेकिन का करी, आपन काम है करे तो परबे करे। अरे तू हमरे जिगर के टुकड़ा हो, अगर तू करिया हो जाबू तो फिर जान ला हमहू करिया हो जाब। हाँ तो ओका काटा मनई के कटवाई दे, पैसवा दई दे। पैसा तो टेंशन जिन ला। पैसे कर, पैसे ले आई हम। का झूठे टोवत है जब कुछ लाए नाहीं बाटा है? रानी जानत हो पैसा नाहीं लाई है, लेकिन अब्बे जानत हो घरे जाब, फिर तोका शाम खाना रात के मिले आऊ, तोका पैसा दे देब, फिर मनई के लहू, अपन गेहूं जौन बना कटवाए लहू, दवाए लहू, और जौन गेहूं बना ओका अंदर रखवाए लहू, ओकरे बाद जौन भूसा उसा रहे सब एकदम अंदर। हाँ, जब आवत हमरे लगे त ऐसे लंबी लंबी फेंकत है, घरे जात भरे में भुलाइ जात है। अरे तो रानी, तू एस केस बोलत हो, तोरे चक्कर में पता नहीं कितना तोहार रिचार्ज के बाटी, और आगे पीछे तोरे ये 20 दाईं वादा के बाटी दुनिया भरे के। वादा ही खाली करत है, निभाउतो ना है लेकिन। अरे बस बोलबू तू। करे अब का कहे, चल जाई? चला, भौजी से कहत ही, भौजी हो। हाँ भैया। तो बहिन होई न होई, एक आध हमारा सेटिंग कराई दे। अरे ससुर, तू यार कोलाई यार, एस केस बोलता है यार भाई। अपने मजा मारबा, हम ना मजा मारी? जानता हूँ, ये नौकर हमार, ये ना, मतलब छाता तोड़ावत है, पानी सानी पियावत है हमका। जानत ही। हाँ, अपने बहिन होने के ना, इनका देखे जिन देहू। हाँ, सही कहता है। चले जानते अब? हाँ, चला। जानता हूँ, गेहूं जिन काटा, चला घरे सोवा अब। चला, ठीक है, चला। जा तू घरे चली जा। हाँ, हम जाते हैं, जाते हैं। हाँ, जा। हमका जाते गाँव में ना और थोड़ा काम बा। ठीक है, जा। हाँ, चले रे। प्रधान कोरवा में उठाए चलता नहीं उनका। हे, हे, हमरे गोड़ हाथ खुदे बाटे, तोहार ज्यादा जीभ लबलबाता है। जानता हूँ रानी, ई सही कहत बा, चला तो कोरम उठाए ले। नहीं, नहीं, रात में कहूँ गिराए भराए देबा, गोड़ हाथ टूट जाए हमार, वैसे जा तू, हम चली जाबे। सही कहत। प्रधान कमजोर बाटे, हम उठाए ले तो हैं। सही कहत। तू जानता हूँ। छाता सम्हारा, डब्बा सम्हारा। हाथी से बटबो कही तू। हाँ, जा तू। हे, चला, चलता ही। हाँ, रानी। हाँ, जा। Bye bye. Bye. Bye bye, I love you. Bye, I love you. Bye, I love you. अरे ससुर, तोकर भाई मारा। चल सारे, चल। आओ भाई, आओ। प्रधान तो हूँ जानता है, मेहरारू चक्कर में होई कि जाए गेहूं कटावत है, तोरे शर्म नाहीं आवत। अरे ससुर, जानबा ना सेटिंग है, आज उसी मिलके एकदम खुश बाटी हम, एकदम जन्नत में बाटी। जन्नत बाटा कहा थे प्रधान जी? हाँ। जानता है, रतिया में जब वो आए ना, हमहू क चुम्मा में देवाई दिए तब। अरे भाई साहब, पट्ट से मारा बे हाथ, ठीक बा? ससुर मारू मेन सेटिंग है, ठीक बा? आज बोल दिए ना, आज के बाद कुछ बोला ना, हमार सब कुछ हो जाए। अरे चुम्मा देवा से कुछ थोड़ी नहीं हो जाए। गजब है यार, तो यहीं तो छाता दे, छाता दे, जा काम कर, भागा, भागा, तू भागा तो कम नौकरी से निकालते जा। नहीं प्रधान जी, जाए दे, अच्छा जिन देवाया, हम ना अब तोरे साथ है। बड़े बड़े बोलबा ज्यादा ना, नौकरी से निकाल ले, जोन दुई रोटी पावत है ना, खाए के वो ना पउबा। नहीं प्रधान, निकाले जिन जानता, लेकिन बर्फी खिया दी हम। चल ठीक, बर्फ खिया दे, तोका 20 दाईं समझाए, तोका बर्फ फैक्ट्री में ले चलब ने। हाँ। तो? चला ठीक है। आओ, चलाओ, आओ जल्दी। ओए, आओ। अरे राम। ससुर जैसे ऊँट भा हाँफत हा। थकाई दी है, कब्बे से पैदल डोलावत हा। बस करा, ज्यादा जिन बोला, ठीक है? भैंसुन नहीं हाँफत हा बिल्कुल एकदम जैसे भा खसी। अरे केहू बा? आवा तो। केहू बा? आवा। के हाय? नमस्ते। नमस्ते। बैठे, चिन्हत नाई हो, प्रधान ही? नाही, चिन्हत नाई है। एस केस बोलत हो, हमका बिल्कुल चिन्हते नाई हो। हम केहू के नाई चिन्हित, जितना प्रधान आवत हैं, केहू के नाई चिन्हित। तोरे आँखें मोतियाबिंद होइ गए का? हाँ, मोतियाबिंद तो तोहरे हो जाने दिगाड़ू। तब इतना चिन्हत हो, हम तो तोको चिन्हत ही। चिन्हत हैं। हाँ, तू रामलाल पतोह हो। का बात है प्रधान, जहाँ मेहरारू रहत नहीं जात है तू। अरे सर, जनबा ना तू, मेहरारू और खमान नहीं, हमारे हाथ है। अबे नंबर संबर मांग ले, यहू हो जाए अपन काम। छिनरा तो हबे की है तो। कवन काम हो, बताओ का? कवन काम हुआ का? अब उसे आए रहे तोरे, थोड़ा हमके हाल चाल ले ले, देख ताक ले तो का, मतलब भले हू? भले ही। अरे जवन कहे रहे कमवा, मतलब। कवन काम? अरे जवन नंबरवा मांगे रहे। हम तो नाहीं जानित नंबर। नंबरवा नाहीं कहे रहे, कहे अगली बार अब देबई। हाँ, नंबर उम्बर कुछ जानित नाहीं, हम कहूँ नाहीं रहे। भुला गयो? और का? चला ठीक, तोहार कौनो काम धाम होए ना बताओ, तोहार काम धाम कह देब, ठीक बा? देखा प्रधान, तू जीते नाहीं रहे तबो कहत रहा कुल चीज देवाओ, अब प्रधानी जाए वाली बाटे तबो कहत हा। अरे हम कहत तोहार अगर एक प्रधानी में काम नाहीं कराई पाए ना, एक बार और मौका दा, एक बार और जितावा तो ओमन कराउब, अगर ओमन न कराई पाउब ना, जौन अगली पंचवर्षीय होए, ओमन तो पक्का तोहार सारा काम कराई देब। तू कितना मौका लेत हा? अरे तो हम कहते अपने गाँव देश के बात है, ठीक बा? प्रधान है जान तोरे हारे गाड़े कामे ना आउब। हाँ, बड़ा कामे आवत हा की। और का? मलकिन सुना जानता हो, तोहार अगर बाथरूम वाथरूम धोए के होई ना, गेहूं काटे के होई ना, प्रधान से कटवाए ले, प्रधान से ना माता दिन बहु कटवाए के आवत है नहीं। भाई सरऊ पट्ट से मारब के पोल खोलते रे। तो ऐसे कमोई के यहाँ काम नहीं करे के आया है? सरऊ चुप रह, तो बर्फ खियाऊ। बर्फ खियावत है ये नहीं, खाली कहा था। जिन बोल। हे प्रधान, हाँ। हमार गेहूं पड़ा बाटे, कटवाई देता ना। अरे तो कम गेहूं काटे वाला दिखात ही, प्रधान है, हमरे यहाँ मनई लागन, ठीक है, हम गेहूं से ना काटी था अपन। ओस बड़ा बखाना था, हम तोहर कुल करवाई देब, करवाई दे। अरे तोहार अब चूल्हा सैती, तोहार बर्तन माजी, चली तोहार हम गेहूं काटी। हाँ, तो कुल करा ना। अरे हे चमारा, और तू कैसे हमरे घरे आया है? कैसी पूछ के आया? तू का करे मेरे खटिया बैठे? तोरे घरे नहीं, तोरे बाप घरे आई, ठीक बा? तू का करे आया है? अरे हम आए मिले आई है, अपन हाल चाल ले आई है। ये देखा, वही अपने मेहरी से मिला, हमरे घरे जिन आया करा, बस तू चाहे जेकर घरे जा, हमसे कौनो मतलब नहीं, लेकिन हमरे घरे न देखाए, ना एक टंगरी उंगरी तोड़ के दे देब हाथे में। ससुर, तुम्हार बॉडीगार्ड हमार नौकरा बोल नहीं पावत, बोल। तो आज ऐसे सहुरे बाटे, ये बात सुने वाली। बोलो का? ए लड़की है, प्रधान है, कौनो इज्जत नाहीं बाटे रे। देखा हे करियऊ, छतरी में जई तीली बे ना मारब, मोहन पूरा चकाई जाए, बताइ देता ही। हे, हे, ज्यादा पे पे जिन कर जानता ही। प्रधान बाटे से, प्रधान तो पूरे गांव के अंडर में बाटू है, खेदवा दे तो का। ए देखा, प्रधान के डरात नहीं, ठीक है? बात सुन ले, पहले बात सुन ले। हमारे प्रधान पूरे गांव को ना मालिक है, ठीक बा? बाबा, अपने घर, हमरे घर नहीं है, तू जाता है कि नहीं? ज्यादा बार बार जिन बोला ना, मैं लेडीज पुलिस बुलाऊँ ना, तोर बकलवा निरवाई ले। अच्छा हे, तू हमरे घरे आए, तू ही कुकुराता हा, हाँ? देखा, हम तोसी बात करता ही ना, तो ये का बीच में मालकिन बनता ही ना? किसका मालकिन बनी? का गए ना बनी? तू मालकिन हो? और का? तोहार घर में कोई बात ना सुनत, तोरे का घर में चाय तक ना बनत, तू मालकिन हो? हे, बनत कि नहीं? हमसे बात करा बस ना। हाँ, बोला। का लड़के से चढ़ता है, हाँ, बतावा। बोलता है। बतावा। बतावा, काव की ना है तू? केस काव के आई? हम पूरा जानता हूँ, जितना पैसा लगाए रहे प्रधानी में अपने, पूरा पैसा निकालता ही। अब हमने पूरा 9 लाख रुपये खर्चा किया रहे, अब 9 लाख रुपये हमार पूरा निकल जाए, ओकरे बाद फिर जौन हमसे उभरे, फिर तोहर से काम कराऊ। तो 9 लाख रुपया हमसे लेबा? तो उसी ना लेते, जौन आवत है काम में पैसा ना, काम करावे खातिर ना, वही पैसा हम ले लेते हैं। देखा, लास्ट बार कहते, जाबा कि ना जाबा? अरे बच्ची, का बदन के बाटू? ना जाबा। अब इनका कहते बुलाए पुलिस हुआ है। पुलिस बुला देते ना, साहेब जती जान टपा टपा बोलत है। तो का बतावत है करियो। हाँ। ज्यादा जिन बोलत जा, बस। देखा, नलका बाथरूम का। अरे, जाता कि नहीं जाता? जाबा कि नहीं? भाग जा, भाग, छी। अरे सरवा, रुक, रुक। खड़ा रहा। जा, जाए दे नदी गाड़ को। अब दोबारा देखाई ना, आई तो ना, इनका मुँह ना कूच देवाई नदी गाड़। कूचे खन तारे कूचे, तुहिन बैठावत हूँ घरे। तो का करे आ गए, काँव काँव करत, काँव के नहीं आई। अरे हे, रुक, रुक। ससुर हमका छोड़ के भागत है। अरे उन्हन खेदे ना, मार पीट देही तब। मैं ससुर पट्ट से मारा, बॉडीगार्ड हमार कुल नौकर सौकर तू ही ना है। प्रधान जी नमस्ते। हाँ नमस्ते नमस्ते, बतावा का काम है? का दे हमार मेहरारू भाग गई है। हाँ। ठीक है, हमरे यहाँ चले के पंचायत करे। तू टेंशन जिन ले, चलते तोहार पंचायत करे दे, फाइनल करे दे, मेहरारू तोहार वापस आ जाए, ठीक बा? हाँ ठीक है प्रधान जी। हाँ। अरे हे, एकदम पगलाई के बाटा है। का भा? केसी कहा था पंचायत करे के? अरे प्रधान जी, तब और केसी कहा भाई? अरे भाई, खुदे तहार मेहरारू लेके भाग जाए, इनसे पंचायत कराउबा तू? ऐसे सब पट्ट से मारा बोल जिन, ठीक बा, चुप रहो। हमें शक बाटे नहीं ना भगाए हो तोहरे मेहरारू के। फिर उल्टे बोले। तब केकरे लगे जाई हम? ए, तू टेंशन जिन ले यार, तोहार ना पंचायत चलते कराई देब, तोहार मेहरारू वापस आ जाए और एकदम निश्चिंत रहा तू, ठीक बा? ठीक है प्रधान जी, चलाई। हाँ। अरे पाई जाई ससुर लेके भाग जाइए, तू आई है इनके लगे। तब केकरे लगे जाई हम? जाता ना है थाना पुलिस का, आता ना कोर्ट कचहरी जाता यार। अरे ससुर, तू बड़का इंजीनियर भा है, चल तो चल, चल। हे भैया, तू जा, तोहार काम करा देब, हाँ? ठीक है प्रधान जी। हाँ, जा।